हमें सब कहा, हमें खाली काम करे के मत कहा, बस। काम न करबो तो ये ससुरे में ठेकान न लागे। बाहर भीतर काम करत करत ना एकदम हमार ना जीव उबियाइ जात बा। अब सुबह भा खाना बनाए है, बर्तन माजी, चूल्हा बासन कुल हमही करी। आए साल भर बियाह होइ गया, छोटका आई है न कहीं कि हम जौन हो कम से कम चूल्हा पोत लेवा करी, उहो काम का उनका भारी पड़ जात है। अब हमरे दीदी हईन जेठान, ओ खाली बाहरे बाहरे काम करी, घरे में तो कबो झाँकइ नाहीं अउतिन कि घरे में होत का बा। बड़ मनई घरे के पतोह लियाई हईन, बड़ मनई अपना हईन, तो एकर का मतलब बा? ओ काम वाम न करी, हाथे के साल भर से आहिन, ऐसा लागत हाथे के मेहंदी छूटे ना आइन उनके। हमेशा घरे में बैठी रही, गहना गुरिया पहिन के सज के, मालूम देता हमेशा ये पार्टिये में जात हईन। आज हम चलत हई ना कहब जेठान से, अगर घर सम्हारे के हो तो सहेज द को घरे काम करे, खाना पीना बनवाई, और अगर न किहिन ना, ई समझ लिहिन फिर हमहू न करब भैया, हम चूल्हा चौका हमहू छोड़ब। बैठे बैठे खात ही हैं, ऊपर से इतना हुकुम जमाए रही हैं। एकदम बोलत है ना काम करे, अगर न करी तो हम चलब बड़की दीदी से कहब। ए छोटका। क्या है? किस इतना रोबात हो बहिनी? छोटका, छोटका। का बोला? अरे तो है। हमें पता है कौनो कमो लेके आए हो। काम लेके आए है तो ऐसे ना बोला, इतना दिन तोहर शादी बियाह होइ गवा और तोहरे हाथ के मेहंदी भी छूट गवा बा। तो का पुरान हो गया का, छूट गवा? अरे तो पुरान नहीं रहा वो तो जिंदगी भर। देखा, यही कुल जौन पहिने हऊ ना, अब ई सब उतार के धई द्या। देखा, गहना गुरिया अब रख दा, समय ठीक नाहीं बा। देखत हऊ दुनिया के घरे डाका पड़ जात बा, दिन दुपहरे चोरी होत बा। तो पड़े डाका ने, हम का करी? अरे तैसे तू पहिन के घूमत हू, नीक नाहीं लागत। तो हमरे दिए हैं तो हमार माई बाप तो हम पहिनत हई। अरे माई बाप सबके दिए हैं, हम तोहरे ढेर बा, हमरे कम बाटे, इतना ही बा ना। अब तनिके कुछ सहूर करतब सीखा, इतना दिन नाय बोले, अब कम से कम घरे में छोटवार हऊ, चूल्हा तो सम्हारा, हाथ बटावा काम में धंधा में। हम छोट है, देखा हम काम उम करब ना, जौन बात तौन सफा। ए दुलहिन, ऐसे नाय बोल जाते, तू कैसे ऐसे बोले लगत हू? सोचा, हम तोहसे बड़वार है, तोहार जेठान है, तू ऐसे हमसे मुँह चलावत हो। तो तोहसे छोटो के हम काम करी? तू बड़ी हो। तो काम ना करबू? नहीं। ई गजब के बाइने। इहे कहत रहे बड़कौ जनी, कपारे जिन चढ़ावा, कपारे जिन चढ़ावा। अरे भाई, लड़किया है, नान्ही बारी है, लाई, नान्ही बारी। तो का तो है, हमार माई बाप बियाह करे, तोरे घरे के चूल्हा बर्तन करे बदे का पोछा लगाई, झाड़ू लगाई? लड़की है, लड़की के जात कैसन रहत है, जब बियाह शादी होता, ससुरे में जाती, सब करे के पड़त है। हम ना करब। जौन बात सफा, हम ना करब। ऊंची आवाज में बात जिन करा, आ तू जा चूल्हा पे चाय बनावा। ना बनाइब हम चाय। हमहू ना बनाइब। तोहरे के नहीं कह दी, हमहू ना बनाइब तब। हम चलते बड़की दीदी से कहब, हम और का, और का अइबे करत है, बस बड़की दीदी से कहब, बड़की दीदी से कहब, वही बड़की दीदी से कहब, जा बड़की दीदी के तौल ला। अरे हम तोसे बड़वार है, कुछ तो इज्जत कर, तू कैसे तू इतना लड़त ही हऊ हमसे? लड़त ना आई, हमें सब कहा, हमें खाली काम करे के मत कहा बस। काम न करबो तो ये ससुरे में ठेकान न लागे। ससुरैतिन होइ गया हऊ, घरे के पतोह हऊ। बूढ़ा बूढ़ा के नाक कटउबो। ई रील बनावत हो, इंस्टाग्राम चलावत हो, कौने काम के बा? जब तोरे सहूर करतब नाई बा, इंस्टाग्राम चलाए तू पास हो जाबो। दुनिया चलावत हो तब ना पास हो जात हो। तो हम चलत ही मोबाइल बड़को जनी के दे दे भाई। कुल जिद हमार मोबाइलिए के है, कुल जिद। हाँ, जिद बा, सही बा। जब काम कर तू मोबाइल चलाओ तो कुल अच्छा लागत। तो अब तू मोबाइल, तो हाँ, मैं ना चाहे मोबाइल। इतनी मोबाइल के हम दीवानी नाई है, समझो। तबे देख के मोबाइल जरत हूँ। हम जरत नाई हला, अपन लैला मोबाइल, तोरे मोबाइल देख के मत जरत है। गहना गुरिया देख के मत जरत है, इतना पहिने ओढ़े है। एटा, इनहू को इनहू पहिन ले। तो रहे ना माई के कहाँ से पहिनियन? दीदी भइन, जेठान बन। काम करवइयन। अपने घरे में कभी एक लोटा लेके पानी ना पिए और यहाँ आई हम इन लोग के चली बर्तन माजी, खाना बनाई, झाड़ू पोछा करी। दू दू लोग हैं ना, पता का करियन, ना करब, देखी ते का करत ही। जा, बक। मस्ताना होता है हर खुशी का हो ये दीदी? हर गम से बेगाना। दीदी? का हो? तू मोबाइल चलावा, वो मोबाइल चलावई। हम पागल जैसे जवन हउआ, ऐसे घूमी फिरी। का? अरे उनका छोटका से कहबू, इतना दिन आए भवा बा, वो हमेशा गहना गुरिया इतना लाद के हमेशा ऐसन सजी रहत हिन, का जना बियाहै क उतरिन है। का भा, का दिक्कत भवा? दिक्कत इहे भवा, कम से कम साल भर बियाह होइ गए, घरे में कुछ हाथ बटावा करइ। खाली मोबाइल का सिखावा तू बड़ बड़ बार हो से। का सिखाई? खाली कहे चाय बनाई दे, ऐसन जवाब देत हइन कि उनके लगे से जवाब सुन के तू खुद ही हट जाबू, सिखौबू का तू? का कहू है? उनकर जवाब सुन के तू खुद ही हट जाबू। जवाब दे सीखे का ऊ? बहुत जवाब देत हइन, कहत हइन, "अरे तोरे सबके अब कह दे, साल भर होइ गया बाबा, अभी दुल्हन वाला सिस्टम खत्म, अब चला घरे काम करे। कहत हइन, "अरे हमार बाप देहे बा, हम पहिनत हई, तोहरन भीख मंगी ना थोड़ू नहीं।" अरे बतावा, हाँ, उनकर बाप देहन पहिनत हइन, तो का हम नहीं पहिन सकी? ढेर कह दे बड़ बड़ ना बोले, जब हम बोले पे आउब ना, तो इन्हें घर छोड़े के पड़ जाए, उन्हें जाके समझाए। अब हम ना समझावे जाब, इतना हमें मुँह भर के हमार जवाब दे दीहिन ना, अब जाई बात कहे को तर नहीं, ओकर डबल तिबल बोले चली गई हैं। तब ऐसन करा, दोनों जने पारी लगाई ले जा, सबेरे संझा एक टाइम तू, एक टाइम वो काम करे। हाँ, तो उनसे खुद तू जा पारी लगा, तू बड़वार हो, तू जा काम बांटा। हमरे बोले ना, हम बोलबे ना करब, मार हथवो चले तब। हाँ, तू ही लाए वो बटबई किहिन, जैसन जे करतब करे, हाथ गोड़ चलावा, हमें ना दिक्कत बा। अगर हम गलती करा, हमें चार थपड़ा मारबू, हम ना बोलब। ई ना घरे में तू ओसे बड़वार हऊ ना, तो ओके समझावा बैठाई के। अरे हम ना समझावे जा, बड़वार है ना, उनके आगे हम छोट है। ऐसन हमार जवाब देत हइन पटर पटर। उहे मोबाइल चलावत हइन, इंस्टाग्राम चलावत हइन, अच्छा के लिए हम बोले हैं। वो फोनवा में तो परेशान बऊ। अब ओका तू जा समझावा, एक काम बाटा करई, और नहीं तो भैया हमहू ना करब, ऐसे रहे तो हमहू नैहरे चली जाब दू चार महीना बिना। ऐसे कैसे नैहरे चले जाब? सासू के बदले जब हम हई यहाँ, तो कुल हमही के देखे के बा ना। तो सासू के बदले हो तो सासू के पदवी फिर थामा ना। चल, चलो मैं समझाई। कहाँ बा ऊ? वहीं बाइन, बैठी हइन। इतना हमार पटो पटो बात दोहराई गई ना, हमें बहुत तकलीफ भवा है उनके बाती से। सभी हमार चार मनई सुनिही का कहिहीं, दुनिया भर के पचर मचर चला। अब जैसे तू शौकीन बाऊ, वैसे वो शौकीन है ना भा, हम कबो ना शौकीन के है, ना शौकीन रहब हम। ई ना है, तू कौन कम शौकीनी करे हऊ? करे है तो एक पतोह रहा, जैसे रह जाता पतोह नहीं रही तब। तू सब बाऊ बार खोल कैसे वो घूमत है ना, ऐसे तू घूमत हो। ई नियम है कतौ का? अब तू हमें सिखौबू का कि हमें कैसे रहे के चाही? हम सिखाइब ना तू, हमार तोहार बीत बिताई गवा बा, इतना उम्र हो गया, अबई उनकर त बा ना, एको लड़किया पड़किया उनके हैं। चला, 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 इन्हें हम प्यार से समझाई। आ देखा, आ सोई हईन, देख ला पहिले दीदी। अच्छा, चला त। ए मलकिन। तोही बोला, हम तो कुछ बोलब ना। अच्छा उठा। सोइयो होए, कुछ कामो होए। अरे बप्पा रे बप्पा, ऐसन लागत है कि अबे गौने उतरत हो। हमें पता है नहीं जाके तोसे लड़ाई ने, ठीक है? आ जाऊ घरे में तो देखत हऊ, एकरे पहले तो कबो नजर डालू नहीं। ई का कुल करता हो तू? फैशन में काम न दे। सिंगार पटार ना करी? सिंगार पटार करे, हम कहा थे करे लिमिट में। तो भी जितना है उचित उतना। ई ना, अब वो तो करे बाबा, वो तो हमें काहे जरूरत हो? ई का है कुल? घरे काम धंधा ना हो, गहने लाद के महारानी बन के बैठी रहबू का? साले भर भवा है बियाहे के। ओके हम एक ही महीना में निकाल दे रहे। उनके निकाल दा, उनकी तरह हम थोड़ी ना आई। उनकी जैसे का? हमसे ना ज्यादा मोहजबरी जिन बतियावा कर, ठीक है? अबे प्यार से बोलत है, मिलजुल के दोनों मिला काम कर लेवा कर। हम काम ना करब। काम ना करबू तब जा अपने नैहरे। उन्होंने बोल दिया तो उन्होंने बोल दिया। अपने नैहरे जा। काहे नैहरे जाई? हाँ, तब का करबू यहाँ? काहे बदे बियाह यहाँ सब तोहर नौकर ना बैठा बा। इनके तो हमसे कम बाई ना, बस जे हमसे लड़ी है। हमसे लड़ी है ना, थूथुन तक तोड़ तार देब भाई। घरे छोटवार देवरान है ना, हम चाहे हो इतना दूसर के हो तो ये हाथ पकड़ा, बात झटक दे, बाहर निकाल दे। झटका फटका जिन, बिहान का भैया का, ये इतना का करबू, इतना बढ़ा के बनाई देही। बोलइबे अपने भैया के, बताइबे तुम लोग के बारे में। का कहे? का कहे रे? कुछ ना। तोहरो घरे तार भौजाई से तोहरे नहीं महारानी बन के बैठी बा, साल भर से फोन कई पता कर तू काहे दीदी? इनके नैहरों इनकर भौजाई ऐसे बा, साल भर से बाहर नहीं भौजी लोग बैठा थी ना सही तैयार होके, तबे तो मुँह होई थी है। हाँ, तो कमवा का नौकरानी लगाए हैं का घर में? तुम लोग का करबू? हम छुटवारो के काम करी। मोहजबरी तो हमसे जिन बतिया के अपन फोन देता। एका फोनवा कहाँ बा? हमें तो यहीं चलावत रही। देखे माई से हम बतियाई थे, फोनवा देता। फोन दे। रसिका फोनवा दे। हमें पता होत कि इतनी घुरमुसही बने कि हम पसंद नहीं करी हरामजादी की। हाँ, थोम्मा ये समूह निकाले रहत हमेशा घुरमुसही ये। अब तू सुने ला, अपन करतब खुद करू हा। ई सज बज के खाली तोहार देख के हमार सब पेट नाहीं भरे वाला बा, जांगर चलावे। हमार से ख्वाहिश रहा कि और ये कुल जो लादे हऊ ना, ई कुल लादे हऊ के उतार के धई दिया अब। यहीं लागे उतारा इनकर। नाहीं, जाए दे, जाए दे, नाहीं ते उल्टा सीधा ई छछन्नी मेहरारू के मुँह केहू पाए न जानू, उल्टा सीधा इल्जाम लगाए दे त कहूँ न रह जाबे हम सब। जेके खाए के आपन आपन बना के खाए, हम ना बनाई, ना खाई, ना खियाई। अच्छा, अबे तू अलगाई बिना उतारू हो जाओ। अलगाई बदे हमें खाए को, हम आपन मंगा के खा लेब। अरे मोबाइल चलाना चलते हैं। आजकल अब ई कुल नाहीं भा रहा है, कैसे मंगाबू? भतार हक के गांड धोआई न जाए, ऑनलाइन से मंगाई ले हैं। अरे राम रे बा। आई हैं ऑनलाइन मंगाए, मुँह देखा, सम्मा एस ऑनलाइन खाना मंगाए खाए वाली हैं, मुँह बंद कर। अब ना बोला थी तो ओकर फायदा मत उठाला। मुँह बंद कर एकदम से। वो इतना दिन होए कबो ऊँची आवाज में ना बात करे, सुर से सुर से मुँह चलावत है दलिद्रेस। हम पहिले कह रहे दीदी, एकर शकल हमें देखा ही पहिले न। प्यार से बोलत है, प्यार से बोलत है, नाहीं समझ में आवता। अपने माई को फोन करके। हाँ, कर अपने my phone, लिया मोमबत्ती गई। मोबाइलिया दा, मोबाइलिया का भाई? मोबाइलिया बत ही ले चलावत रही। आई उठ के देखा दीदी, तोहरे तारा त नाई बे? हमरे निचवा ना आए बे, ये लील गई होए। का कहियस मोबाइलिया बहिनी? अरे इतने जल्दी, अबे त हम सब आए मोबाइलिया ले चलावत रहे। मोबाइलिया दे। ये मोबाइलिया यहाँ देखा, दबिला के नीचे दबाए यहीं। लॉक खोल, लॉक खोल, लॉक। अंगूठवा तोर कहाँ, हम बता दे, बैठाए देबई। थप्प से मार तो नहीं मोहना पे। आई देखा नंबरवा पहले कहाँ कहाँ माई के नाम माई लव। कवन है रे माई लव? माई ये है गौर के हुआ है। अब मैंने बताया इनका करतब। देवर है तोहार माई लव। देवर है भतार से का? देवर मतलब तोहार देवर, हमार भतार। हेलो। हाँ। हाँ, हेलो। हो जात फोर्स में। चुप रह, तो मुंह बंद कर। रखे ही का? अरे, हे, चुप रह। हेलो। ले बोली माई। तार अम्मा कहाँ हैं भैया, ते बात करा होता? बात मत कराया। मुंह बंद कर, हम धइ दे फट से बहन। हाँ, अम्मा पालागी। का ते का बिटिया के सिखाई के भेजे हऊ तू, हमें बतावा रे। कुछ ना सिखा के भेजे। बताओ, एक साल होए के धीरे धीरे, मझिलकी उ बा, ओकरे संगे न कहीं मिलजुल के काम धाम कराई, ये खाली सज बज के बैठी रहा थी, न कुछ करे के न धरे के। माई, एक बात इनसे बता दिए, नैहरे में कुछ काम करे ही कि ना करे, खाली इतना इनसे बता दिए। बोल। हे कुल गहनवा सहनवा उतार देते ना। हाँ, हाँ, सुना, ला, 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 सुना तो हम माई का कहा थन तोहरे बाते पे। माई, हम अभी सही गाना पहन के रहा था, वैसे ही हम। तहार माई कहत ही कि इहाँ नैहरे में सुख कैलू बिटिया, ससुरे में तो तोहे खट के खाए के परे। हे दीदी, तू समझावा, हमार मूड पिरा तब हम आवत। ऐसन करा अम्मा जानू, अपन बिटिया लियाए जा, ई हमार घर इनके लाए नाही रहा जानू। हाँ, अब इन्हें खटिया बैठ के चाहे खाना, त हम सबे बाहरे बाहरे करित के उन्हें खटिया पे खाना न दे पाए। अब वहाँ बोलत घोघराए के हमरे ऊपर चढ़ लेती, इन्हें कोनो समझाऊ जरूरी नाही समझती ने। हैं? बड़ बड़वार होके हम समझावत है, प्यार से बोलते, खाओ, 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 खाओ के काटत है। ई कौन बात होते इनकर? सजी बजी यहीं 24 घंटा का इनकर सकलिए सब देख देख पानी पी के सोई, पेट भर जाए। आवा लियाए जा, ए जाए उहीं रहाई, उहीं तो, तोहाई सब झेल सकत हो, हमरे सब बस के नाई बे। हम सब अपन घरे दुआरे काम धाम देखब, इनकर ई झेलनवा झेलब। हाँ, ठीक बा, आवा लियाए जा, लियाए जा, सहूर न करतब, करे जाओ ना लिया। सुनत हऊ ए मझलका? हाँ दीदी। आवत है इनके नैहरे वाले, इन्हें इनका झोली झपाड़ी निकाला फेंका जाए उहीं, उहीं जाए। महारानी बन के सोफा पे चढ़ के बैठी रही, सही रहे। जब भौजाई कितना दिन इनका प्यार दुलार देखी, देही, चार दिन में हम मना कर तो उनका हथवा से बारवा झर्राई के। जाए दे, जाए दे, उन्होंने नहीं, ओकरे नैहरे वाले आवत हैं, खुदे लेके जाई। इतना दिन कैसे काम होत रहा घरवा में, खात रहा, बनत रहा? तू आए के वो अपन हिस्सवा करा। हिस्सवा करा। खाली मुँह सुरबुर सुरबुर चलावे जाए तो। हमार हाथ सुकुवार है। हमार से का पाथर है, लोहा है ने। अब हम का जाने? तोरे मुँहे लगब बेकार है। जा तू अपने नैहरे आवत हैं ता भैया। तो लोग देहात के, हम शहर के। सजी बजी रहा, भौजाइयो तोहार सेवा करी ही ऐसे माई। तो हूँ, तो हूँ सजला। सजवाए दे, मुँह ज्यादा ना चलाई। आउ तुतुड़िया से मुँह ना फोड़ फाड़ देब। फोड़ देब, और का आई थे? फोड़ देब। फोड़ देब। इन लोग के हइये ना तो सजियन कहाँ से? हमार माई बाप दियन तो हम इतना पहिन ओढ़ के हई, इनहू लोग के माई बाप दे पहिन ओढ़ के रहे अच्छे से, देख के जरा थिन ने तबे। सबसे ज्यादा तो हमसे बड़ी वाली दीदी जरा थिन, हमसे ज्यादा तो मझिलकी वाली दीदी जरा थिन। तबे गइने लुक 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 बड़की दीदी से बतावे। उन्हों कुछ सोचत समझत नाहीं ना कि हमहीं के सुनावे लगा थिन। उन्हों समझ में आई अच्छे से। चला। हेलो। हेलो। का बिटिया? हाँ माई, नमस्ते। खुश रहा रानी, कैसे बाऊ? हम ठीक है माई। का कहत रही हमार दीदी? काहे बिटिया हँसी हसारत करवावत हऊ, बतावा? माई। तोहार जेठान फोन किहे रहिन बिटिया, तू काहे ससुरे में जाए के बेइज्जती करावत हऊ, आय? हम देखा नैहर में काम ना करे तो कैसे हम कर लेई? हमरे ना आवत हो काम करे। तो बिटिया नैहर नाय ससुराल होत रानी, ससुराल के रोटी बहुत कठिन होत है बिटिया। जानत हऊ, आज तू ये चली अबू, इहू अबू तोहार भौजाई हईन न, केतना काम करत रही, उहू गई हऊ तू बिटिया, तू पतोह हऊ, वही घरे केहू भौजाई हऊ, करा, आपन वही बनाए रहबू त नैहरवा में बना रहे। अच्छा माई, दू दू भौजाइया तोहे बहुत ताना मारही रानी। दू दू ठे दीदी हो के, बताओ, छोट हो के सब कहा था कि दू दू ठे दीदी हो के छोट काम ना करतीन, हमसे काम करिहन। ए बिटिया, वो दुनो जनी ना करई, भले ना करई, लेकिन तू छोटवार हऊ, तोहई हाथे से झपट के काम करे चाहे। तू काहे कैसे करत हऊ बिटिया, बतावा? अब हाँ, हम तोहरे भाई से बापे से कहब, का सोची, कही हमार बिटिया कितनी खराब बा, बड़ी बेइज्जती होए बिटिया। तब का करी माई, बताओ, तू ही बताओ का करी? तू बिटिया अपने ससुरे में अच्छे से रहा, जैसे देवरान जेठान, जौन तोहर दुनो जेठान हैं, जैसे करत हिन, देखी देखा काम करा। अगर कौनो चीज रहे, लड़ाई झगड़ा ना करे, मिलजुल के रहाई। और नहीं जानतू, बड़ी हँसी हसारत होए, उहे के मनई हँसबे करी गाँव देश, ई जानतू ना, एमे कुलिम रान पड़ोस बहुत तेज मजा ना, वो तो जानत ही माई। हाँ, काम करा, देखा बिटिया, नैहरे से तहार डोली उठी बना, ससुरे से मनई का, ससुरे से अर्थी उठत। हाँ, वो तो हाँ, अर्थी उठत है। हाँ, त ई जिन करवावा बिटिया, तू अच्छे से अपने घरे रहबू ना, फोन करबू तो बहुत निक लागे। ठीक हो माई, चल माई, हम अच्छे से रही, तू कहा थी हम अच्छे से रही। ठीक बा बिटिया, अपन ख्याल रखू। ठीक है माई। ये देखा, चार चार दिन में पठाई, आऊ जिन लेकिन। चल माई। हम कहब ना। चल माई, कहा थी, चल तोर बात हम मान लेती, चल ठीक हो। हाँ बिटिया, आज हमें बहुत तकलीफ होता है। चल माई, रो मत, हम और रो देबे। नहीं बिटिया, तू जिन रोवा, रोवा जिन, अपन घर बनाए के रखा अच्छे से। चल माई, जैसे तू कहबी हम वैसे रहब। ठीक बा। अब कुल काम करब। ठीक बा बिटिया, अपन ख्याल रखू। ठीक है माई, अपनो ख्याल रखी। ठीक बा, रखी रानी। हाँ माई, रख। माई कहा थी ना, उहे हम करब। अब से काम करब, ई सब उठा के रख देब, न करब। जितना हो, कुल घरे के काम करब, दुनो दीदी के अब खुशी देब, अब नहीं सुने के मौका देब। ऐसन कोनो काम ही न करब जौन उन लोग हमें सुनावे। चले के निकाली, चले घरे के काम धंधा जौन हो, इन लोग के बिना कहे हम सब करब, देखे ताकि कहें कि हाँ इतना इतना हम काम कर लिए, ताकि सोचे हम हाँ काम करे लगे ही। माई जाती। चला भैया, अब गलती तो करबे करे ही, अब गलती का बताई, अब ई सब उतार के रख देई। अब धीरे धीरे जौन हो चली झाड़ू पोछा बर्तन करी, काम तो सोचे रहे ना करब, लेकिन ज्यादा का बताई, ये सब खाए के थोड़ी ना देई हमें। सही बात है, ये सब खाए के नहीं देई। दोनों दीदी सही कहत रही, काम करा काम। अब चली झाड़ू वाड़ू कुल करे के बाद तई नाश्ता पानी बनाए लेई, ताकि उन लोग आवे, खाए पी ले थोड़ा बहुत। यही सब कुछ। ई पता नहीं कैसे उतरे। चला रहे दे के, चला अब हम काम कर ली फटाफट जल्दी जल्दी। फरारे साँझ भी होए वाला हो। पहले देखी झाड़ू कहाँ, पहले झाड़ू लगा ली। आज हमार माई हमसे फोन करके रो दिए, हमसे जरको बर्दाश्त ना हो भय। आजू के बाद हम कौनो ऐसन कुछ काम ना करब, हमरे माई के जौन सुने के पड़े। माई हमार पहिले हमसे कह रही, "बिटिया देखा ससुरे जात हऊ, दू दू ठे जेठान है, ऐसन कौनो काम मत करू जो शिकायत मिले।" आज दीदी फोन करके बताए दीन हमरे माई से, बताओ हमार माई हमसे फोन करके रोए लगे, "बिटिया इस का करत हू तू?" अब हम कुछ ना, अब कुल हम काम करब, जौन हमसे ना हो सकी हम ओहो। चली झाड़ू लगा ली, अब फटाफट नाश्ता बना दी और खाना जल्दी बना दी। अब माई के अपने न सुने के देब मौका, एक गलती ना करब, इन लोग सुनावे हमें। अरे बाप रे, कैसन छोटका? का दीदी? आज बड़े अच्छे से बोलत है ने। का भा, तबीयत नहीं सही बा? कैसे नहीं, तबीयत ठीक हो, तबीयत ठीक हो दीदी। हाँ, का करे जात हऊ? जात रहे दू चार ठे बर्तन रहा अंदर धोए। अंदर? आ तार भैया आवतन ही खुशी में का? नहीं दीदी, वो बात ना है। बड़की दीदी फोन लगाइन, तार भैया आवतन तो लिया जाई आज। नहीं दीदी, घरे ना जाब। ए बड़की दीदी। का हो? आई यहाँ आवा। यह देखा भाई आवत खुशी में पानी बाहरे जाता, नाश्ता बनावे भी। अरे गहनवा तो उतर गई होए। का हो? हाँ दीदी। जाए भाई बाप आवत हैं तो भाई नाश्ता पानी तो बनबे करे। हमें सब बिना थोड़ुन बनते, लेकिन भाई बापे बिना देखा पट से निकरी न बाहरे गहना उतार के अब जाते हैं पानी उनी लेके बनवे दीदी, गलती हमार रहे तो गलती हमें बतावे के चाहिए ने, समझावे के चाहिए ने, तो हमरे माई के पास फोन काहे लगा के बोल दी? माई जाना तू कि हार्ट अटैक के बीमारी है, मरीज हो के। कह समझाई गरा को दई मानू मासे के बतिया। जब तोहे पता बा तोहार my heart attack के बीमारी है, तोहे घरे काम ना करबू तो का करब? तब का करब बताउब ने? तो तू हमसे कहे हो, तूने एक चक्कर के सुधर जा ये। कही नहीं, कही जाए, कही जा, तू घोघरा के चढ़ लेता हूँ, नटाई हमरे सब। तो माई से कोई के कहबू? ई नाई फोनवा त इनके समनवा कहि गया है, काड़े कहि गया है। तो ढंग करा, तू का हमार सबका मूड थोड़ी पिरा, तू फोन करके हमार माई फोन करके इतना रोवत इन, बिटिया तू का करत तू ससुरे में जाके हमें। जब बिटिया के शिकायत महतारी सुने तो महतारी रोबई करे भाई। केहू के बात होई? भला अबे सुधर जा तू। चल हम जाते अंदर काम करे, दू चार ठे बर्तन हो। आ यही न काम सबे? नहीं, मना कर दिए फोन करके। चला, कम से कम टाइम से तार आँख तो खुला, जा करे, जा तो औरत के हाथ बटवाई ले, जा। चला। जा। अब ई ना है कि हाँ, एक जने चूल्हा के लगे भिड़ा नहीं तो एक जने लगी रही, जा दोनों जने। इहे चीजिए तो हम पहले से कहत रहे दीदी, नहीं? जा। सब्जी फब्जी, आटा वाटा गूंद दे, एक दे, हम ले चली पानी है, छोड़ा।